बा। भुखानी है का बिटिया? नाहीं अम्मा, हमरे तो भूख नाहीं लाग है, हम तो खाली वैसे पूछत रहन चाची खाना लइहें कि ना लइहें। अम्मा, तुम परेशान ना हो अम्मा, हमें भूख नाहीं लाग है। जानी तो हमार बच्चा भुखान होइहैं तब हमसे न कहिहैं कि अम्मा हमरे भूख लाग है। हतना का तो हमार बच्चा हमार तकलीफवा समझबे करत है। कब्बो हमसे न कहिहैं कि अम्मा भूख लाग है, हमका खाना दइ दियो। जानत ही अम्मा के पास हमरे कुछ नाहीं हवे, कहाँ से दिया है खाना वाना। ए बिटिया, तू परेशान ना हुआ, हम जौन देखा कहूँ काम वाम ढूँढ़ लियाबे, तो रुपया पाउबे तो तुमका हम नीक नीक खाना खवाउबे, ठीक है? तोको खाना वाना लावे के ना परे बच्चा हो। ठीक है अम्मा, हमहू तुम्हरे साथे चलबे, हमहू तुम्हरे साथे काम करवाइ लीन करबे अम्मा, तो ढेर के रुपया मिली, तो नीक नीक खाना खावा जाई, नीक नीक कपड़ा पहिना जाई। ए दुलहिन, खाना ना बनायू? अरे सासू अम्मा, तुमहू का जनी का खाना ना बनाई करत हौ। बड़े जने ओत्ता रुपया भेजे रहा, चली कहूँ बहरे खाए पी के आवा जाए। अब का जाना वे बहिने से खाना वाना बनावे लागी, चलो किंचा बाहर घूम टहरी आवा जाए, आ कहूँ होटल वोटल में बढ़िया खाए पी के तो आवा जाए आपन। हाँ दुलहिन, बतिया तो सहिए कहत हौ। आओ चली घूम टहरी आवा जाई, वैसे खाए पी आवा जाई। हाँ, नाहीं तो रोजे घर का खाना खात खात जू भी जात हवे। बहुत बात नीक कहियो दुलहिन हो। बड़का बेटौना तो हमार रुपया पठवई करे। ओका को थोरो पता चली, जहली को आए तहली को मोटका कतई पता ना रही। आ ओका पता को थोरो चली कि मोटकी घर मा नहीं हवे। ओका हम सब जने घर से निकार दिहन हवे। आ चली, चलो नीक है, चलो तैयार होइ जा, चलो घूम टहर के खाए पी के तो आवा जाए बढ़िया। तब का सासू अम्मा, बड़े जने फोन ओन करिहैं, बतइबा न करिहैं, जब पूछिहैं बड़कई जिज्जी का, तो कहि दियो कहूँ यहर वहर बताइ दियो, बहाना मार दियो, बात न करवावा करियो। बस जौन है जाने न पइहैं कहियो कि हवैं बड़कई जिज्जी घरे कि नहीं हवैं। अरे मोरी मइया, ई त बड़कऊ आइगे बहिनी। अब का होई दादा, बड़कई जिज्जी त हुआँ रहती हईं, हमन के ताई खाना लइके जात रहिन ददई। अब का करी हम, बड़कऊ दादा जब जाने पइहैं बड़कई जिज्जी के बारे मा तो। अरे का रे छोटकी, ई डेब्बा उब्बा लइके कहाँ जात है यहरियन? हाँ, अरे कहूँ नाहीं बड़कऊ, जात रहिन हवे खेते का। बड़कऊ तुम हियाँ, बतइबो न भया रहा जाना फोन कइके अपने घरा। अरे नाहीं रे छोटकी, घरा को का नहीं बताएन फोन कइके। हम कहन चली भाई दिवाली के दूसरे रोज पहुँच पउबे, तो का भाई से जौन हवे सरप्राइज दे दिया सबका, अपन दिवाली में पहुँच तो जाबे करबे, भले दूसरे रोज पहुँचब। एक महीना का छुट्टी आयन हवे, आपन रहबे आराम से। रे बड़कऊ, सरप्राइज तो तुम होइ जइहो, तुम घर पहुँचतै मान दादा, अब का होई? का भरे छोटकी, का भुनभुनात है मनई मन मा? हमका नहीं आवे के रहा का? अरे बड़कऊ, ई भी तो काहे बोलत हो? अब त्योहारे का आयो है भाई अपने घर परिवारे में, तो हम काहे कह दी तुमका नहीं आवे का रहा है? ई भी तो काहे बोलत हो? हम तो कुछ नहीं बोली, भुनभुनाए रहिन हवे बड़कऊ। अच्छा भा, खुशी न भा तुमका देख के आई गयो, कम से कम जौन है अपन बड़कई जिज्जी तो खुश होइ जइहैं, तुम्हारी बिटिया इंतजार करा कर रही है, दम में पापा पापा कीन करत रही, वह खुश होइ जाई। चल ठीक है रे छोटकी, जौन हवे जा, अब खेते का नहीं तोहका देर होइ जाई, नहीं छोटकौना फिर तुमका बोलबो करे बहुत। हमहू जाए अपन मोटकी से मिली जाए, अपने बिटिया से मिली जाए, अपने महतारी से मिली जाए, हमहू का बहुत देर होत है, जाई झट से मिली तो अपने परिवार से। अब का होई दादा, बड़कई जिज्जी से बताई कि ना बताई? अबहीं हम बहिनी कुछ ना बतउबे बड़कई जिज्जी से, नहीं बड़कई जिज्जी दौड़ के चली जइहैं, वे बतिया संभारी लिया हैं। बूढ़ा का छोटका का अपने बोली को जाने ना दिया है कि ये सब जनी इनके साथे यह मेर करी ना है। जाई तो खाना दइ दियाबे आपन, आ चुपाई मार के चली अउबे। हाँ, नहीं तो। अम्मा, लागत है आज चाची खाना लइके नाहीं है। अरे बिटिया, काहे खाना लइके ना अउबे हम? ऐसे कैसे सोच लिहा तुम कि चाची तुम्हरे खाना लइके नहीं है, तुमका सबका उपासे रखी है? ए चाची, आज देर होइ गया तो हम सोचन आज खाना लइके नहीं है। हाँ बिटिया, आज खाना बनावन थोड़ा देर होइ गए रहा, यही के मारा जौन हवे देर होइ गवा है। और यस कैसे होइ सकत हवे कि हमरे रहा तुम जौन है उपासे रहि जाओ, भूखिन रहि जाओ बिटिया? हम कब्बो यह मेर न करबे, जहली का तुम सब जनी हियाँ रहिहो, तहली का हम तुमका सबका रोजे खाना लउबे दोनों टाइम, ठीक है? और देखो आज छोटकी दिवाली आए, संझा का ताई, संझा का दियो ले अउबे, आपन जला लिहो जायो, आ जाओ फिर, ठीक है? ए छोटका बहिनी, तुसे एक बात कही, हमारे एक मदद कइ देतू किंचा, कहूँ बहिनी काम ढूंढवाइ देतू हमरे खातिर। बहिनी जो कमवा मिल जात तो ठीक है रहत, आपन कइ लेत कमवा। का है ना, ई रोज रोज खाना कब तक तुम लइहो बहिनी ऐसे? का जानी कब ले हमरे जिंदगी में ऐसे दिन रहे बहिनी। एक ठो बिटियो है छोट भरे के, जौन है बहिनी हमार हुए तो चलो दुइ चार रोज हम उपासो कइ लियाबै, तो बिटिया का अपने कहाँ से उपास करवाए पउबै बहिनी, भूखी रहे राख पउबै। जौन है यही के मारा कहित है बहिनी, जो कहूँ काम मिल जात कौनो तो बताइ देतू, हम कइ लेइत आपन। तुमसे कैसे कही बड़कई जिज्जी कि बड़कऊ आइ गे, तुम्हारे दिन दुख दशा दूर होइ जइहैं, लेकिन हम बताए नहीं सकित है अबहीं बड़कई जिज्जी हो, जौन हवे। ठीक है बड़कई जिज्जी, देखब हम कहूँ कमवा जब मिल जाई तो तुमका जुरते हम बतउबै, लेकिन अच्छा जहलिक काम नहीं मिलत है तहलिक हम ऐसे खाना ले आवा करबै, और दोनों जनी आपन खा लीन, कोई के संकोच ना करा करे बड़कई जिज्जी हो। और हमार जौन है हम कहूँ से कहे बोले कुछ न जाबै, ठीक है? ए छोटका बहिनी, तुम्हारी इतना बड़ा एहसान हमरे ऊपर है कि जेकर कौनो जवाब नहीं बहिनी। हमरे दुखे तकलीफ में तो हमार इतना मदद करत हो बहिनी, ये एहसान हम कब्बो तुम्हारा न भूलब बहिनी हो। अब पता नहीं हम कब्बो ये एहसान चुकाए पाइब कि न चुकाए पाइब। हे बड़कई जिज्जी, जौन हम तुम्हार देवरान आन, अरे सगी नहीं पितियौतै सही, तो का जौन हम तोहरे ऊपर एहसान करी त अपने के ऊपर केहू एहसान करत है? तो हमार बड़ी बहिन आ बड़कई जिज्जी, आ ई कुल एहसान वहसान नहीं करी, भगवान हमें वह लायक करे हैं कि हम तुम्हार मदद कर पाइत है बड़कई जिज्जी हो, बड़े भाग्य से यह कुल मिलत है। चलो ठीक है बड़कई जिज्जी, हम जाइत है, संझवा का अउबे तो लइ जाबे डब्बा, आपन खाना आना तुमहू बिटिया खवाए दिहो, ठीक है? ठीक है छोटका बहिनी, लेकिन जौन है कमवा का ध्यान दिहो हमरे, कहूँ देखी बहिनी तो बताई जरूर। या तो एक ठो कौनो सिलाई मशीन मिल जात बहिनी, तो आपन कौनो सिलाई उलाई करे आवत रहा हमका, लेकिन मशीनिये नहीं हवे, जब मशीन मिल जात बहिनी तो सिलाइये कइ लेन करित आपन, दुइ चार ब्लाउज रोज मिल जात कहूँ सिले का बहिनी, तो वहू से हमार निबुक जात खर्चा बर्चा। का कही बड़कई जिज्जी, तुमका अब कौनो नौकरी चाकरी ना करे के परी। हाँ, नहीं तो आइ गा हैं बड़कऊ आए, लेकिन बताए नहीं सकित है बड़कई जिज्जी हो। अब तुम दौड़ के पहुँच जइहो बड़कऊ से पहले ना घरा। अब बूढ़ा का तुम्हरे देवरनियऊ का पोल पट्टी खुलबे न करी बड़कऊ के आगे। तुम कुल संभाल ले, हमका पता है तुम्हार आदत ना। यही के मारा तुमका नहीं बताइत है बड़कई जिज्जी। अब 2 घंटा बाद तुमका खुदे पता चली जाए। ए अम्मा, देखो चाची खाना लेके आए, महकत बहुत नीक है। दे दिया ना निकाल के अम्मा, खाई ली। ठीक है बिटिया, देत है। अरे दुलहिन, बड़ा मजा आइगा बाहर आज खाए पिए मा। हाँ नहीं तो। अरे सासू अम्मा, ऐसे रोज रोज नीक नीक बढ़िया घूमा टहरा जाई, खावा पिया जाई। कौन हियाँ पैसा कौड़ी के दिक्कत है, जौन है टेंशन लिए का हवै। बड़कऊ तो पठवै करत है पैसा आपन, बढ़िया आराम से ऐश कीन जाई। अब तो बड़कई जिज्जू नहीं हवै कि उनहू के लिए टेंशन रहा करी कौनो चीज के। पहिले नहीं रहत रहा, अब तो औरा नहीं है सासू अम्मा। अम्मा, ए अम्मा, अम्मा। अरे मोरी मैया, ई तो बड़के बेटौना का आवाजिया हुआ दादा। ऊ कहाँ से आई गवा? अब का होई रे पतोहिया? अरे सासू अम्मा, अब का कीन जाई? बड़कई जिज्जी के पूछिहैं, तो का कहा जाई कि कहाँ गई बड़कई जिज्जी? अरे सासू अम्मा, हमरे तो बड़ा डर लागत है। अरे मोरी मैया हो। अरे मोरी मैया, ई तो कहिस रहा कि जौन है अगले दिवाली ले अउबै, अब की आइन न पउबै, टिकट सिकट नहीं मिलत हवै, त ई कैसे आई गवा? चल रे देखा जाए, आ कौनो बहाना सोच रे पतोहिया, सोच जल्दी, हाँ नहीं तो नहीं बड़ा विपत्ति होई जाई। हे सासू अम्मा, कहि दिहा नैहरे गई हवै, नैहरे, उनके अम्मा का तबीयत खराब रहा, जौन हवै। हाँ दुलहिन, हाँ, कुछ सोचे रही दादा, जौन हवै बोले का। लियो दादा, का जानी कहाँ से यौ फाट परे आई कवे। हाँ, नहीं तो हम तो सोचेन साल भर के बाद अइहैं आपन, तब तक बढ़िया मौज मस्ती करी, आपन खाई पी अच्छे से उड़ाई पैसा। चलो अच्छा भवा जौन बुढ़ियावा से कलिहाँ गिपट मा घर जमीन जायदाद कुल अपने नाव करवाए लिहन रहे। जब बूढ़ा कुछ चाय चुय करिहैं ज्यादा, तिन्हों निकाल दिया, कैसे इन्हों के नाव कुछ नहीं हवै। अरे बेटवा, तुम तो जौन हवै कहे रहे फोने पर कि अगले दिवाली ले अउबै, तो तुम आज कैसे आई गयो? अरे अम्मा, तब टिकट नहीं मिलत रहा, तब नहीं आए पायन रहे। हम कहन चला टिकट मिल गवा, तो हम कहन चला दिवाली के दूसरे रोज पहुँच जाबे आपन, एक महीना का छुट्टी हवे, तो आपन घूम टहर अउबे घरेन दुआरे, यहाँ एक महीना बैठ के का करबे? टिकट मिल गवा, तब चला आयन। हम कहन वैसे अम्मा का अपन हम सरप्राइज दे दियाबे। मोटका का कहाँ हम्मै नहीं देखाई परत है, तनी देर से हम आवाज लगायन, जौन है मोटका कहूँ नहीं देखानी हमें, कहाँ गई मोटका? अरे बड़े जने बड़कई जिज्जी अपने नैहरे गई हैं, उनका अम्मा का तबीयत नहीं ठीक रहा, फोन आवा रहा, तो आज ही गई हमें, काल तो रही हैं अपन, आज सबेरन फोन आवा तो बड़कई जिज्जी निकल गई रहे। अब उनका तो नहीं पता रहा है कि आप आवत हो। चलो ठीक है अम्मा, जौन हवे ले बैग वैग रख दिया हमार, इमहन से सब सामान निकाल लिहा, जौन है आपन दइ दिहा, अपना लइ लिहा, छोटका का दइ दिहा, हमन सबका अलग अलग रखे हैं सामान। मोटका का बिटियावा का हमरे रहइ दिहा अपन यही मा, अइहैं तो आपन उनका सबका दियाबे। हाँ बड़े जने, लेकिन एक बात कही, अबहीं बड़कई जिज्जी लगे फोन कइ के बतवायो ना, जब बड़कई जिज्जी हियाँ अइहैं 4 दिन बाद, 5 दिन बाद, तब बड़कई जिज्जी का सरप्राइज मिल जाई कि आप आए हो। अब बस फोन कइ के बता दिया तो बड़कई जिज्जी जानी जइहैं, ओसना बताए तो बड़कई जिज्जी का बिटिया का जौन है सरप्राइज मिल जाए। हाँ रे छोटकी, सही बात कहत है, फोन न करबे मोटका लगे, अइहैं तब्बे उनसे मिलबे हम। चला ठीक है अम्मा, अब्बे हम आइत है। अरे दुलहिन, बतिया तो तुम बहुत नीक का संभारी लइ गए। फोनवा 4-5 दिन बाद न करिहैं, ओकरे बाद का होई? अरे सासू अम्मा, अबहीं रुकी रहा 4-5 दिन, कम से कम 4-5 दिन बीते दे, ओते दिन मा कुछ न कुछ सोचा जाए। हाँ, नाहीं तो अबहीं जौन समझ मा आवा, ओत्ता टरकाई दिहन हवे। का करी त और फिर? चला देखा, बड़ी अटैची लइके आवा भर के सामान। चला मोटका तो है नहीं जौन उनका रखे के हवे। चला कुल लइ लीन जाए, जौन हमार हो तौन हम लइ लिया, जौन मोटकी के होए तौन तुमहिन धइ लिहवा आपन सर सामान, ठीक है? ई का हम देखित है दादा, ई मोटकी हमार बिटिया हियाँ बैठी हवे, अम्मा तो कहीं न गई है अपने नैहरे, ई बात का है? मोटका, ए मोटका। अरे मोरी मैया, अरे माँ दादा रे, इनका एतना सुधियान रहन, इनका अवजिया हमका जगते मा सपने मा सुनाई दियत है दादा। जौन हवे, ये हमका गोहरावत है। हाय रे मोरी मैया हो, हमका लागत है, ये हमका बहुत याद करत होइहैं। अम्मा, ए अम्मा, ओ पापा, ए पापा। ए जी, तुम हियाँ कैसे? तुम तो अगले दिवाली ले आवे वाला रहे ना, तो आज कैसे? उ सब बात हटाओ, पहले मोटका ई बताओ, तुम बिटिया हियाँ का करत हो? हियाँ काहे का बैठी हो? हे जी, का बताई तुमसे, का कही, दिवाली के रोजिया सासू अम्मा और छोटका मिलकर हमका हमरे बिटिया का घर से निकाल दीन। कतनो कहेन सुनेन, हाथ गोड़ जोड़ेन, लेकिन नहीं मानी जी। का करित, कहाँ जाइत? नैहरे तो नहीं जा सकत रहिन हवे। ते त्योहार एक दिन यह सब कहते कि नैहरे भाग के आई है, कौनो बात भय होई, तुम्हार सबके बेइज्जती हुआ तो यह घर खाली पड़ा रहा प्रधान के, तो यहीं आपन रहे लागेन हमरे सब है। हे पापा, हमका आज जौन है न पटाखा खरीदिन रहे, न नवा कपड़ा खरीदिन रहे। अब भैया खातिर ढेर का पटाखा ले आए रहे, आ कपड़ा ले आए रहे हैं नवा नवा बढ़िया। हमका घर से भगा दिन, खाना नहीं दिन रहे पापा उ दिन खाए खातिर। हमसे तो अम्मा कहिन कि जौन हवे मोटका गई है अपने नैहरे, उनका महतारी का तबीयत खराब है, तो यह बात रहा हवे आए। हमसे छोटका कहती हमें कि 3-4 रोज, 5 रोज फोन न करियो, बड़कई जिज्जी आ जइहैं तो सरप्राइज आपन मिल जाई उनका कि तुम आए हो। ये हरियन घूमत टहरत ना आए, तुमका सबका हियाँ न देखित तो हम जाने न पाइत। 4-5 रोज हम वैसे रहित घरे, जौन है तुम सब जने हियाँ फिर आपन परेशानी में रहते हो। हाँ, एक बात बता दिया मोटका, तुमका हियाँ खाना वाना को दियात है? बिटिया हमार इतने दिन से भूखिन है 2-4 रोज से। नाही जी, छोटकी लइके आवत है, छोटकी उ जौन हवे, छोटका उ भैया का मेहरारू, उ लइके आवत रही खनवा, काका के पतोहिया। हाँ, उ लइके आवत रही है खनवा रोज। बिटिया के ताई हमरे ताई दोनों टाइम लइके आवत रही बेचारी। हाँ, जो लइके आए रही है, सुबेरवा दइ के गए है। छोटकी तो हमका सुबेरवा डब्बा लइके मिली रही, कहीं जाए तो खेते, वह हमसे नहीं बताइस, जौन है, काहे का हमसे छुपाइस रहा है। हे पापा, अब हमरे ताई नवा नवा कपड़ा ले आइबा ना, हमें ताई ढेर का पटाखा ले आइबा ना पापा, हमें ताई मिठाई लाइबा ना पापा। ए हमार बिटिया, रो ना, रो ना, तोहार पापा आइ गए हैं ना, तुमका कौनो चीज की तकलीफ ना है हमार बच्चा, रो ना। चलो हमरे साथे घरे, देखो तो तोहरे तमाम सामान लइके आए, तोहरे ढेर के पटाखा, मिठाई, नवा नवा कपड़ा कुल लइके आए हैं बिटिया हो। चलो, चलो तो हमरे साथे तुम घरे। चला नीक भा बड़कऊ आइ गया तुम, कम से कम जौन है बड़कई जिज्जी का ता तकलीफ तो न उठावे के पड़ी अब। नहीं बेचरियो को हम सोचते रहन कि कहाँ जइहैं, का करिहैं, एक ठो बिटिया लइके, जुग जमाना अत्ता खराब है। तुम्हरे माई जौन है कुछ सोचबे न भई, हाँ नहीं तो अत्ता अत्ता बड़कई जिज्जी उनके साथे करिन, ओ करिन उनका कुल सुनिन सहिन, लेकिन कब्बो जौन हवई इनके कौनो चीजिया मानी नहीं, इनका आपन पतोहिया मनबे न भई बड़कऊ। एक काम करे बड़कऊ, अब इनका अपने साथे लिहे जाए, हियाँ छोड़बे न करे। हे छोटका, तू बतिया सही कहत हौ, जौन हवै, हमरे इमहन अम्मा न हो, इनका गलती हवै। कौनो बात नहीं, अब अपने मेहरारू बिटिया के हम अपने साथे लइके जाबे, हियाँ हम छोड़िन के न जाबे। आ छोटका, एक बात बताई दियो, जब तुम खनवा लइके यहीं आवत रहे तो हमसे बतायु काहे नाहीं रह रही, हम जब मिली रही तब? ए बड़कऊ, हम बताई देइत तुमसे, तो तुम यहाँ तुरंते पहुँच जाते हो। और नहीं बताए निकरे मारा कि घरे जा, तुमका पहले तुम ई तो पता चले कि तुम्हार महतारी और तुम्हार जौन हवे भाई के पतोह मेहरारू कौन मियर हवे। और बड़कई जीजी से बताई दियत, तो बड़कई जीजी जाके जुरते बूढ़ा के आ जौन हवे अपने देवरानी के बतिया छुपावे लगती तुमसे, तुमका जहिरे न हुए देती कि इनका सबका घर से बाहर कइ दीन रहे। एक मारा हम कोस नहीं बताएन, हम कहेन जाने पाइन जइहे, अब आई गयो है तो। ए मोटका, चलो अब, चलो हमरे साथे घरे चलो तो, ओके बदिया हम बताइत है, अब अम्मा का बताइत है, और उन्हों का बताइत है, जौन घरे महारानी बन के बैठी हैं, अतना तकलीफ हमरे मेहरारू और बिटिया का दिहिन हवे। छोटका तुम्हार बहुत बहुत धन्यवाद, जौन हमरे मेहरारू बिटिया का खाना लायक दे दियात रहे बहिनी, जौन हवे। ए जी, झगड़ा उगड़ा न करो कुछ, कुछ कहे सुने ना, महतारी हुए तुम्हार, जाए दियो, कुछ कहे वहे ना। ए सासू अम्मा, अबहीं तक तो बड़कऊ नहीं जाने पाइन, लेकिन जो जाने पइहें तो का कीन जाई, ओके बारे में तो हमरे सोचन नहीं आवत है कुछ। हे अम्मा, हमार मलकिन नैहरे गए रही हवै, हैं? तुम सब जनी घर से इका निकाल दिया दिवाली के रोजमा। अब बताओ तो, वो नैहरे चली गए है, ओका महतारी के तबीयत खराब है। हे बेटवा, उ जौन हवे, छोटकी के कहे मा आई गए रहिन हवे, तब निकाल दिहन है मोटकी का। भैया गलती होई गया, माफ कइ दिया। अरे मोरी मैया, सासू अम्मा के देखा, झूठा इल्जाम हमरे ऊपर लगावत है बड़कऊ। हमार कौनो गलती नहीं रहा, सासू अम्मा निकालिन रहे घरा मा से, हमका तो कुछ पता नहीं हवे। बड़कई जिज्जी का का ये बोला कहा करत हैं रोजे हरदम में कि दान दहेज कुछ नहीं लाई हवे, और कौनो चीजिया नहीं उ रहत है जौन हवे। या देखो दिवाली में हमरे ताई साड़ी लेके आए रही हवे, जबकि सासू अम्मा से हम कहबा भयन कि बड़कई जिज्जी खातिर एक ठो ले आओ, कहे बड़कउआ दिए थे कमाए वमाए का पैसा बा, तब नाहीं सुनी न सासू अम्मा, नाहीं लेके आई हमें। दोनों जनी एक दूसरे के ऊपर इल्जाम ना लगाओ, दोनों जनी का गलती है, ठीक है भाई। हम हियाँ अपन मेहरारू बिटिया छोड़बा ना करब, हम लई जाब अपने साथे, अपन जाइत है, ठीक है भाई। हियाँ भाई एक महीना के छुट्टी आयन है, तउन रहबो के बदिया अपने मेहरारू और बिटिया के लइके चला जाब बम्बई, आ उबा ना करब हियाँ, देखबो ना करब, माई रे तुम्हार मुँह उहाब। ए बड़े जने, तो ये घर में रहे के कौनो तुम्हार हक नहीं, ठीक है भाई। जतना ई घर द्वार जमीन जायदाद कुल है, वो हमरे नाव जौन है सासू अम्मा कइ दिहिन है, इनके नाव रहा, हमरे नाव होई गा है। तो ये काम करो, यही लागे अपन बोरिया बिस्तर बांधा, लइके जाओ, जो तुमका कुल पता ही चली गवा है, तो हमका कौनो महन डर नहीं परी बाय, ठीक है भाई। हम बताए दीत है भाई, यह जाने रहा, जहाँ रे भाई तुम्हार मेहरारू रही है ना, जहाँ मन कहे वहीं रह के छुट्टी बिताओ, आ जब मन कहे परदेस लइके चला जाओ, यह घर में रहे ना दिया भाई। ई का कहत है रे दुल्हनिया? तो तोहरे ना हम कब लिख दिहन सगरा खेत बारी जमीन जायदाद घर द्वार? कब हम लिखेन ई का तोहरे नाव? ए सासू अम्मा, कलिया जौने कागजा पे दस्तखत करे रहे दिवाली के रतिया मनाई ही, उ कागजा वहै रहा हवै। जौन हवे तुमका खाली हम ई कहेन ना है कि उनके नौकरी का कागज आए, उनका नौकरी का उछिन्नी गाड़ू भगवती गाड़ू कहूँ नौकरी लागी, और नौकरी करे लायक है। और जौन लिखवा ले तो हम कहाँ जाइत अपन बेटा लइके, अपन लड़िका लइके, मर्दा हमरे कौने खेते करम लायक नहीं हवे, तब एक मारा जौन कुल लिखवा लेन है, और तुम दस्तखत कइ दिहु रहे, ठीक हवे। अब ई कुल हमरे नाव होई गा है। देखे अम्मा, देखे, हमरे मेहरारू के साथे इतना बड़ा धोखा करे, जौन हमें मेहरारू कतना तकलीफ दिहे, एक एक पैसा के तरसाए, जतना कमाई रहा कुल हम तुमका पहुँचाए दियात रहेन कि हमार मेहरारू बिटिया कौनो चीज के तरसे करे ना, और ओके बदिया तू यह मेर करे है, तो तुम्हरे साथे तो वैसे होए। हम आपन मेहरारू बिटिया लइके तो हम जाइत है अम्मा, आपन ठिकाना तो ढूंढ लिहे, कैसे इनके साथे तुम्हार बसर वसर होए नाई, ठीक है।